चली सासू अम्मा से पूछ ली, जाए कहाँ तो चली जाई, अपने अम्मा के यहाँ देखि आई। हाँ, नहीं तो। ए सासू अम्मा, अरे हमार भैया फोन किहा रहे, अम्मा के हमरे तबीयत खराब है, तो कहती तो चली जाई, देखि आई, 2-4 दिन रही, चली आई फिर। अरे दुलहिन, एमन पूछे वाली का बात है? जब तोहरे अम्मा के तबीयत खराब है, तब जाओ देख आओ, और 4-6 दिन रहेउ, चली आओ, ज्यादा दिन रहेउ ना। ऐसे केवल काम धंधा है घरहू का, छोटकी अकेले काव कइ पाई, तो ज्यादा दिन ना रहेउ। नाही अम्मा, हम ज्यादा दिन वैसे ना रह पइबे। अब यह है कि 4-6 दिन कहा थी तो 4-6 दिन रह जाबे, और का ज्यादा दिन नाहीं रहबे। और छोटका जौले खाना पानी बनइहैं, खवइहैं, अपन काम धंधा करिहैं, जौन कइ पइहैं। और गोबर बटोर दिया है एक किनारे, अब आइब तब पाथब, जाई देख आई अपने अम्मा कहियाँ तब आई। ठीक है, जाओ, हमरे बेटुआ मइहाँ 500 रुपया रखा है, जाओ ले लिहो, मिठाई ले लिहो और रास्ता का किराया भाड़ा ले लिहो, और जाओ, चली जाओ, देर ना करो, नहीं बसो ना मिली। ठीक है सासू अम्मा, जाइत है। अरे बहिनी, अम्मा हमार तो बड़की भौजी के यहाँ कहि दिहिन कि जाओ नइहरे, छोटकी भौजी हमार काव काव करिहैं अकेले। अब हमहू का करे के परी कौनो काम धंधा। चली बहिनी, बूढ़ा के हमरे ऑर्डर मिल गवा है, अब जाइत हन, 4-6 दिन रहबे, टहर घूम अइबे, तब अइबे अपने नैहरे से। अरे अम्मा, तू बड़की भौजी के यहाँ तो पठाई दिहू नैहरे, और छोटकी भौजी काव काव कइ लिहैं अकेले? तू काहे पठाई दिहू? कह देती जाओ दिन भर में टहर घूम के चली आए जियक के, तब तू कहियो कि जाओ 4-6 दिन रहेउ। अरे तो का भवा रे, तोर भौजी और तहू मिलके कई है काम धंधा, तो का करबे? आखिर में जब ओकरे अम्मा का तबीयत खराब है, तब ना जाए देखा है, 4-6 दिन ना रहा है, नैहरे के नहीं जात है? या काम देख के नैहरे कोई जाबे ना करे, बताओ। अब तुहू ही, तोहार बड़ छोटकी भौजी ही, दोनों जनी मिलके काम धंधा कई लिया किहो। अम्मा, तू तो जनते ही हो कि हम काम धंधा नाहीं कुछ करीत हन, नाहीं हम कइ पाइत हन। हम काम वाम कुछ करबे ना, हम पहले बताए दीत हन। ठीक है बहिनी, तू ना करेउ, हमार छोटकी पतोह सब कइ ली, तू ना करेउ। अरे सासू अम्मा, आज खाना में यहाँ काव बनाए ली, काव बनी आज? अब तो बड़की भौजी चली गई ही, इन्हें कुल खाना में गिनाई दे काव काव बनी। अइसन है छोटकी भौजी, जाओ मटर पनीर के सब्जी बनाई लियो, पूड़ी बनाई लियो, पुलाव बनाई लियो, और बढ़िया से खूब बढ़िया खीर बनाई लियो, लावा डाल के खूब बढ़िया मक्खन लावा डाल दियो, खूब बढ़िया चाउर भून के बनायो बढ़िया खीर, ठीक है। अब आलू गोभी के सब्जी बना डाले, खूब नीक झूरे, और पकौड़ी बना डाले गोभी के। और फ्रिज में यहाँ दही रखा है, रायता बना डालो खूब बढ़िया, कुल बना डालो, जल्दी से बना लेके हमरे भूख लाग है। अरे बहिनी, तू अतना खाना गिनाई दी, हम अकेले का का बनाए पाइबे? चलो बनवाए लियो, अकेले हम ना बनाए पाइबे। बड़की दीदी चली गई नैहरे, तो हम अकेले का का करबे? छोटकी भौजी, तू का सीख के आई है अपने नैहरे? जाओ जल्दी बनाओ, हमार मन कहते खाए के है तो बनेबे ना करबो, जाओ बनाओ। हाँ तब आउ का, जब हमार बिटिया कहा थे तब जाओ बनाओ, हियाँ बकवास ना करो बैठ के। जाओ बना लेके आओ दियो, हमार बिटिया खाए, हमार बिटिया खाए के मन कहा थे तब जाओ खाई, जाओ लेके आओ। अरे अम्मा, बिट्टियो सज्ञान होन जात ही तो इनहू के कुछ सिखावा करो, काम धंधा करे के है, खाए के पानी करे के है। काल के है बियाह शादी हो जाए, अपने घरे चली जइहैं, तब इनके के करी जब कुछ जनबे ना करिहैं करे के है तब। छोटकी भौजी, तू हमरे में ना बाझो, हमरे ऊपर पड़ी तो हम सब कइ लेबे, हम अभी कुछ नहीं करबे। जब हमार शादी बियाह हो जाए, अपने ससुरे चली जाबे तो हम सब कइ लेबे, तुहसे पूछे ना जाबे। ठीक है बहिनी, जब जैसे हमार सास और नंद हमें मिली ही, वैसे अगर तुहें मिल जइहैं तो तुहें कल्याण हो जइहैं। और जब कहूँ सरियाई सास नंद पाए जाए तो बसर हो जाई, और जब कहूँ हमरे निकटन सास नंद पाई तो तोहार नैहरन भाग के अइबो, ससुरे बसर हुई ना, एका जाने रहे तू। सिखाओ ना कौनो काम धंधा। भौजाइन के ऑर्डर बॉर्डर दिहा रहा, अपना कौनो काम ना करो। ये महतारी बिटिया कौनो काम नाहीं कर सकत ही, और हमरे ऊपर ऑर्डर पे ऑर्डर दिहा रहा थी। जाइत हन बनाई लेबे, जौन बनाई पेबे नी बेकार, हाँ, नहीं तो कहूँ कहूँ बनाई जानते ना, हम सब बनाई जानित हन, बनाई लेबे। लेकिन जाओ, जब कहूँ तहार बियाह शादी भवा, तू गई अपने घरे, तब बताएब तुहें कि का सीख के आए रहा बहिनी, वरहनवा आइबे करी, तब बूढ़ा बताएब कि बूढ़ा का सिखाए पठाई रहा अपने बिटिया कहियाँ। ये 16 साल के होई गई ही, अभी एक काम नाई करत ही, चाय बनाए कहते तो चाय नाई बनाए सकत ही अभी ये। अम्मा, हम जाइत हन दुआर में टहरे घूमे, अबे खाना आई तो बतायो। ठीक है बहिनी, जाओ टहरो घूमो, अबे तार भौजी लेके आई हैं तो खाए लिहो। बिटिया हमार सज्ञान होन जात ही, बियाह शादी करे गई हैं। अब बुढ़ऊ कुछ सोचते ही नहीं है कि लाओ बियाह शादी जाई, हेरी ढूढ़ी का करी का ना करी। बताओ हम का करी, लाओ बुढ़ऊ से कही जाए कहूँ हेरे ढूढ़े बिटिया के बियाह। बिट्टी के बप्पा, बिटिया हमार देखो सज्ञान हुअन जात ही, 18 साल के होइ गई उमर। अब कहूँ शादी बियाह अंजाम दो, शादी बियाह करे के टाइम I गवा है। महतारी बाप के ई फर्ज बनत है शादी बियाह हेरे कइहाँ। अरे तो साल खाड़ हेरतौ लाग जाई शादी बियाह। कुछ ही कानून नाय करत हो, कुछ शादी बियाह के व्यवस्था करो, हेरो ढूँढ़ो, लड़का देखो, घर परिवार देखो कैसन है, शादी बियाह कइ दियो, छुट्टी होइ जाए। हमहू सब अब धीरे धीरे पुरनिया होइत है, जांगर पैरो घटत है, तब का करबो? अरे बिट्टी के माँ, तू चिंता ना करो, हम लड़का उड़का घर वर देखे हन, दिन उन सब धरे हन शादी ब्याह के। और जौन हमारे बेटवा है, दुई बेटवा हमरे हैं, जनते ही हो, दोनों परदेस हैं, फोन करे ना कि भैया चला आओ, लड़का घर देख लियो, हम देखे हैं, तुहू पसंद कइ लियो। तब वही कुल सारे नहीं के कहत हैं कि शादी कइ लियो, हम ना अइबे, हमरे पास रुपया पैसा के कमी है, हम कमाइत है, नौकरी चाकरी हरदम नाहीं मिलत है, और रुपया पैसा हम दे देबे, अपन जौन होई तौन शादी ब्याह कइ लियो, हम आइब ना। तब बताओ बिट्टी का माँ, हम कवन मेर शादी ब्याह कइ ली? बारात द्वारा पाई तो सभे कहे कि है दो ठो लड़के रहे तो लड़के वो दोनों नहीं आए। अरे कहाँ देखे हो लड़का वड़का? कुछ हमसे बातचीत नाई करे हो, कुछ बताए नाई हो, अपने चुप्पे चुप जाने रह गया हो। आज जब बात चलावे लगे तब कहे हो, ऐसे पहले कहबे नाई किहो कहियो। अरे वही पुरवा पे यहाँ एक घर है, बहुत बढ़िया है, बपवा रेलवे में है, नौकरी करत है, और लड़कवा डॉक्टरी करत है, यक्के लड़का है, और बिटिया दू ठो रहे तो बिटियन के शादी ब्याह होइ गवा, लड़कवा यक्के ठो है, डॉक्टरी करत है, और लड़कवा के बाप ही वहाँ में यहाँ रेलवे में है, नौकरी करत है, बहुत बढ़िया घर द्वार बनवाए हैं, बिल्कुल टाइल वाइल्स लगवाए हैं, कौनो चीज के कमी नाई है, हमारी बिटिया जाई तो रानी रही, रानी। अरे बिट्टी बप्पा, हम तो वैसे ही घर हेरत रहन कि हमार बिटिया जवन जहाँ रहे, जहाँ बहुत सुखमा रहे, कोही के कौनो घसघसा ना सहे के रहे, तो हमार बिटिया अकेले ही बहुत नीक है। अब दान दहेज चाहे जवन लागे बिट्टी बप्पा, तय कइ लिहो, शादी हटई ना दिहो, तय कइ लिहो। और सब शादी वादी कइ लो, लड़कियन के कौन बात है, जब उनके इच्छा ना कहीं ना है तो का करो, लड़के नहीं है शादी ब्याह ना करबो? शादी ब्याह कइ लो बिटिया के, बिटिया सज्ञान होइ गई। अब ज्यादा समय ना लगाओ, आजकल जमाना बहुत खराब चलत है। ठीक है बिट्टी क अम्मा, तो हम बिहान जाई चार छह मनई लइके, बर बनवत के आई, दिन ठिकाना धई दी ब्याहे के, अपन ब्याह के धीरे धीरे तैयारी करो सभे। हाँ, कइ दी शादी ब्याह, छुट्टी मिले, एक ठो बिटिया हमरे ही, कइ दी छुट्टी मिल जाए बिटिया से, नहीं जानो बिटिया शादी हो जाना, हम सब गंगा में दाम नहायन। हाँ, बिटिया एक बोझ रहत ही महतारी बाप के मूड़े पे। हाँ, कइ दी, लड़के रहे दो ठो शादी ब्याह कइ दियन, पतोहिया अपने घरे आई गई। अब बिटिया कइ दी, बिटिया जाए अपने घरे सुखी रहे, करे खाए, बस हमें सबका फुर्सत मिल गए, आराम से तीरथ व्रत करा जाए, टहरा घूमा जाए, मेला भंडारा करा जाए, कौनो टेंशन ना रहे हमें सबका। हाँ बिट्टी बप्पा, वह तो हमहू कहित हन, शादी बिटिया के होइ जाए, हमें सब मंतर ले लीन जाए और तीरथ यात्रा करा जाए, बढ़िया से मेला भंडारा करा जाए, टहरा घूमा जाए, कौनो टेंशन खटका ना रहे घर के। दू ठो बट्टी बेटवे रहे, ब्याह शादी होइ गई, पतोहे आई गई, अपन घर थामे हैं, यही करत धरत ही काम धंधा। हमें तो कौनो परेशानी ना है, बस यही बिटिया के परेशानी है, बिटिया के कौनो मेर के शादी ब्याह कइके अपने काय दे चली जाए अपने घरे। हाँ, फुर्सत मिल जाए हमहू सबका, आराम से चाहे जहाँ रही, चाहे जहाँ टहरी घूमी, चिंता खत्म होइ जाए। अब ही जांगर है तो टहर घूम लेबे, नहीं जांगर ना रह जाए तो टहरो घूमक तरसे होइ जाई। तब ठीक है बिट्टी क अम्मा, अभी शादी समझ लो डन है। अब जाइत हन, बर बीरा बनना दे आई उन्हें, दिन ठिकाना धरा आई, छुट्टी मिले। हाँ, अब शादी का तैयारी करो सभे। बहिनी, बिट्टी बप्पा हमरे गए हैं, बिटिया के बरछकाई दिए। हाँ, अब दिन ठिकाना धय आवे, जान मिले के कहिया है, कितना दिन के शादी उठा है, अपन वही हिसाब से तैयारी करी, बिटिया के ब्याह कइ दिए। एक ठो पतोह चली गई नइहरे, आज 10 दिन होई गए, अभी अइबे नाई करी, कहे ना चार छह दिन में चली आए, तब अभी मैं घूम के अइबे नाई करी नहीं। लाओ जे छोटकी पतोहियो से नहीं कह दी कि फोन कइ दिए। हाँ, बड़की पतोहियो चली आओ, जब बिटिया के ब्याह तय होइगा तो अपन काम धंधा करे, बिटिया के शादी नकचान है, कइ लिए सब तैयारी होइ जाए, हाली से नहीं शादी ब्याह कइके छुट्टी मिले। हाँ।